देखा भैया, ला। ला डाला। सही हो ना? हाँ, हाँ, ठीक बा। ले। देखा ना भैया? देखा गोरे भैया। हाँ। देखा, हमरे आजा पुरखा जवन रहेन, उ सोना चांदी जर जेवरात के अलावा कुछ तौले नाय। ई त तोहार वाली बात रही, हम चलत है गेहूं गल्ला तौला, लेकिन कमाई के जान जा 60% हमही चाहे, बताइ देत है। 60% तू लेबा? अरे, कहत है हमरे खानदान में केहू जान जा सोना चांदी के अलावा कौनो तिराजू उठइबे ना करे। अरे हमार बात बा, कम से कम हमार सुना यार, दोस्त यार है। ठीक हो भैया, 60% ना, 50% दे दिहा। ठीक हो, ले ले, लेकिन चले। हाँ, चले। और आ तौले आवा हमरे संगे तू। हाँ, हाँ, चला, तोहार वाली। जानता ही रहे, तोहार आजा पुरखा ये कर। हाँ भैया, तोहार वाली बात हो, नहीं त हम सबे जान जा सोना चांदी, अरे, ई त तोहार वाली बात रही, जौन चलत है संगे, नहीं त हम हिलित ना है। अरे, हमें मालूम है, तोहार आजा पुरखा रहन, हमरे आजा के देत रहन ना। हाँ, हाँ। हाँ, सोना जेवरात देते ही रहन। अरे, ट्रक ट्रक लदत रही। हम तो जानते ही है यार। तब चिल्लाबा उल्लाबा। अरे, अरे, ए गोरे भैया, अरे गोरे भैया, ए गोरे भैया। अरे भोसड़ी वाले, टूट गया हड्डी से। ओहो, गोरे भैया, खाए होए ना रहे का? गिरा देत है, जय हो, जय हो, गिरा देत है। यह देखा, भोसड़ी वाले गाड़ देहन रास्ता में खिल्ला राजू। खिल्ला गाय गोरू तोहार देख के चले चाहे ना, अनहरिया चलत है। राजू, हमार हड्डी यार। चल था गेहूं और निपोरा तौलावे। अरे ऐसा थोड़न कमाबे, तौलाबे खाली ऐसे चलबे। चलाई? हाँ। बेचाए हो गेहूं, चावल, सरसों, मतारी। ये बाई my, माई से पूछो, माई से। ए माई, कहत रे मतारी गेहूं चावल बेचाए? हाँ हो। अरे बा, सरसों उरसों बा? कुल बा, कुल रखे है। तब बेचाए उचाए? अरे मालिक यहीं कुल बेच गए। तब मालिक कहाँ गए हैं? गए हैं आपन गंवई गाँव करे तौलावे गए हैं। लेके अइहीं ने। इनकर बाबू रहन खाली सोना और चांदी तौलावत रहन महतारी। इ त हमरे नाते आइ गया हन भैया। आय? हाँ। सोना चांदी कुल धरे है घर। रखे हैं यार। ओ, रखे हैं। हाँ, चला, मालिक कब लाइहीं? अब देख भैया, ई नाई कह सके, दोपहरवा आ जाए, अब आ जाए, जब आई उन्हें मिल जाए। त ई ना, काल आई? काल आई, थोक के भाव ले लें, ट्रक लदवावत हैं। टेंशन जिन ला, ई छोट मोट तेराजू ले चला है गवाई करे, नहीं तो उनकरे बब्बा ट्रक लदवावत हैं। टेंशन जिन लूहू, बतियाए दो मालिक तौलाए के अइहीं तो उनका थोक के भाव लग जाए। हाँ, हाँ। चला ठीक बा, आवाज मालिक के। हाँ, हाँ, चला ठीक बा, ठीक। माई चलिए, अच्छा। बताए दो गोरे नीलेश आ रहे हैं। हाँ, ठीक। महतारी, चलते। चला, चला, बताए दे काल आइब हम। सरसों हो, चना हो, मटर बेचाओ, बेचो, चाची हो, भैया हो, बाबू। कहो, सोफवा ई बियाहे मिले रहा का? बैठा, बैठा, रुक, बैठा, देखा। देखी यार। देखा। बा, आराम वाला रहा ना। हाँ यार, आराम। लेकिन सरवा सुरक्षित ना रखे, नहीं तो एकदम मजबूत रहा। ससुरारी के पायन खाली बैठ पादे हैं। हाँ, कुल पाट पाट फार फूर के कुल रख दे हैं। चला आओ, चल तौला ले, फिर नहीं लेट होइए गंवाई, फिर बैठ भाग जाई खेती ये तो बोहनी बट्टा का तो भय ना है। ओ चाची माई, सरसों हो, गेहूं हो, चावल हो, बेचाओ, बेचो। अरे बुढ़वा। ए भैया हैं, कहाँ बुढ़वा हैं? ए चचा। ए। आओ। चौरी के मेला का क्या है? कहाँ सुता है राजू? चौरी के मेला कैसन होत हौ? कहत रहे सरसों गेहूं बा बेचाऊं? हाँ, बेचल। कुछ बेचत होता सर? हाँ, बेचत है। का लेबे? अरे का गेहूं, चाउर, चना, मटर और कुछ देत है का? ऐसे लेत है गेहूं। कोहो, 2.5 रुपये चलत हो ना? ढाई मतलब अठना हम सब मिले मंडी लदाई में हम सब ने। भैया, 2 रुपये, 2 रुपये बा गेहूं। 2 रुपये बा? हाँ। कहो यार, फलाने गाँव कारण 1.5 रुपये ले, तू कैसे 2 रुपये ले? 1.5 रुपया? हाँ, 1.5 रुपया। हमहू सब ले लेब 1.5 रुपया। ए। काम होई है। दाल गल जाए हमने हाँ, का। ए सरू को जानते नहीं। हाँ, ठीक है, चचा, तो तौलवाई दे, अगर थोके भाव होता। कितना बा? 50 किलो देब। 50 किलो? हाँ। चलो तब तौल दा। तो दही ना बा। और सरसोईया, सरसोईया बा? सरसोईया रहा, साढ़ चरिया हो। साढ़ चरिया हो? हाँ। चला जाए दे, गेहूं दे दे। गेहूं आए दे, यहाँ हम सबके, हम सब व्यापारी मनई है, ले चली। कहाँ मंडी करत जात है तू से? अरे चला राजू, कहाँ मंडी अब वो है, तो से राजू आम खाए से मतलब बा, बगीचा पेड़ थोड़ू गिने तो। अरे पसंगही ना है बा, कुल चेक करा दे। अरे चेक करत रहे, देखी छेद तना हो ना, तैसे बोरा में लगाइ ले बता। का लगाइ ले? चुम्मक। चुम्मक कैसे लगाइ ले भैया? देख ले, तौर उठा के। राजू ने। आओ, चला। तौलावा, तौलावा। भैया तौलावा, फट से गाड़ी खड़ी, हमारा लदवावा जाना है। हाँ। अरे तोहरे ओन कहाँ गए हो जौन रहे? पेशाब करे चला गए लगत है यार। अच्छा भैया, कुर्सी के रखा। हाँ। अरे आवा, आवा, आवा। यार माल लेके आए तो कहाँ चला गया? हाँ, निकल गया। अच्छा, अच्छा। ई ना, तू हर बैठे, तू बोरी के थामा, तू यार बैठे हो। यहाँ तेनी माल लिखा। तेनी माल लिखा। हाँ। अब यह तू बैठे। ए भाई, ये तो पहले अपन बटखरा चेक करावा। अरे भैया, बटखरा बहुत बस सारे बटखरा ना देखे यार राजू। देखा था? आयो रे माँ। देखा? ए भैया, तू बगले होता। का राजू? अरे, ठीक चला यार, उठा दे यार, उठा दे, उठा दे। अरे, ठीक बा ना? हाँ। देखा, पस नहीं ना ले यार, देखा बा, हम जानकार कम बाटी, खाली हम बुआई जोतन तेज है। अरे, तब चढ़ावा, चढ़ावा। चढ़ावा। कै किलो बटखरवा हो? भैया, 2.5 किलो बटखरवा हो। 2.5 किलो खाओ। हाँ, और का? देखे भैया, ये देखा सही बा ना? ला और डाला, डाला। नावा राजू काखत है, खेडानी उठावे में, आई गया तो लावे तो गेहूं। तोके बता रहे, सोना चांदी इतना वजन होत ना है। चलो। हाँ, हाँ, 5 किलो मारे यार, बुझ रहा कोई सही नहीं है। देखा, देखा, ले। ले डाला। सही हो ना? हाँ, हाँ, ठीक बा। ले। देखा ना भैया? 5 किलो होई है। देखें, देखें। 5 किलो होई है। तब चढ़ाई दे, तोहार राजू ना, यार सुना। हाँ। 50 किलो ना तौली, होई। 50 किलो ना, इनकर बहुत ज्यादा। तू तय का दई ना, हाँ। 25 किलो होए हो। 25 किलो कहाँ होए? हाँ। जब 5 किलो ओमन डाला है, 5 किलो ई बा, 5 किलो नीचे है, 15 किलो होए। चल मान ला। अरे मान ले बा, 15 घाटा किलो लग मान लगा थी। 15 किलो होए भैया कुल कुल का। कहो भैया, पूरा बोरिया भरे देंगे, 15 ही किलो भा हमार। अरे भैया, तोर समनवा तौले है ना, अब हम 5 किलो डाले है, तोर कहाँ गेहूं बचत हो? हमरे भैया कुछ समझ में ना आवत हो, कैसे ओजन अरे भैया, तो है यार, हमरे से अब हाँ, पैसो पौबा समझ जाबा राजू, पैसो पौबा ना, बस समझ जाबा। दा पैसा हो ना। भैया। चल, अच्छा, थोड़ा जाए दे, हाँ, चला, चला, डाला, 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 जाए, पैसा वहाँ जब देबा तो समझ जाही कुल भाई। भैया, खाए ना दे ना, एक वजह से तेरे जुड़े उठत रहा, सुबेरे आओ, तो तुरंत करे, तब लिया चला है, कहे रहे रस्ते में पानी। चला, एके भरा। देख भाई, अखिया चाप फोड़ दे हमार। ले। देखा, देखा। दे राजू, नहीं तो हूँ, आई जाबा यार, संगे संगे ये बहुत राजू समझता ही ना हो। सारे बड़ा वजन बा यार। अरे, 25-30 किलो है। हाँ। हाँ, टेंशन जिन ले। बात है ना? हाँ। चल के यार ना, भगवान चढ़ाई हाँ, हाँ, भगवान के चढ़ाई, दो तीन मुट्ठी चढ़ाई दिए जाए। ना चढ़ाऊंगा तो भगवान के हाँ। ऊपर यार, पाप देही ना। 15 किलो में लहाई गए बा, 25-30 किलो में। देखी तो। मजे के वजन है। मजे के वजन बा यार। हाँ, उठत ना है। चलो। हाँ। डाला हो, ए भाई साहब। डाला, डाला। गिरा ना। कितना भा भैया कुल? ए, ए, सुनो। एक दाना बा गिरा बा, एक दाना बा उठा। पैसा भैया टेंशन जिन लिहे, काल दे दे पैसा। नाही, नाही, हमें पैसा आजे चाहे। काल जा मंडी भाई दे देबे यार, काहे परेशान करता है? मंडी काल जा, बस बेचे, तुरंत दे दे। अरे टेंशन जिन ले भैया, इनका ट्रक के ट्रक करैया ले दे, समझे? और कोहड़ा पिकअप भर भर लगा। और लौकी जानत है, लखनऊ लगत है। और हौ गोलका भेजता हो जो ना हो, लौकिया, हाँ। उहो बोए बाएं। आगरा लदावत है, वही पेठा बन के आवत है। गाजर, गाजर गाजीपुर में जात है हमार। गाजर गाजीपुर में जात है। 17 बीघा लगाए है। टेंशन काहे लेत है? इस यार एक थे वो था करे न करे, गोरू वोरू खियावे बिन तौलावत है। इनका राजा पुरखा रहन खाली सोना तौलान आज तक। कबो देखे रहे हमें पूरा पाली में जितनी बाजार है, कुल नहीं दुकान रही कुल। हाँ। जितनी दुकान बाजार में सोना खौना ज्वेलर्स वाली, पूरे नहीं दुकान रही। हाँ। ओ भैया। अरे और का राजू, इतना इनकर वाली बात रही, जौन चला है। अब मैं इतने बताए, मड़ियाव से लेके जौनपुर तक, तू जावा पूरा नहीं दुकान दिखाए तो है। हाँ। बड़ी बड़ी दुकान। जितना सोनारे की दुकान है। कुल हमारा खानदान का है। ये नहीं तो लगता ही रहा, नहीं तो हमरे संगे हमारे दोस्त हन चला आए हैं। 5-5 किलो दाढ़ी राजू, 2-2, 3-3 ट्रक सोना चांदी तौला जाए। एक दान लदाए लखनऊ भी ना। हमें पता है ना, तू इतना बड़वार आदमी है भैया। भाई, तो है का बताए, एक दान लदाए लखनऊ में ट्रकिए बोली है, सोना चांदी भरी रही। उड़ गए सब पैसे लेके एकदम राजा होई गए। राजा होई गए। भाई, वो जो हाईवे बगल रोड कुल जब बनवाए ना बड़ा बड़ा घर, हाँ। ये नहीं पैसे से बनवाए हैं। भैया, हमरे घरवा का पछवा के ले जावा करे। ठीक है, ठीक। जनो मैं का टुकड़ा गिर जावा करे, हम ले लेवा करे। अगली बार इनके घरे पकड़े ले जाए ना। ठीक। हाँ। टेंशन ले लिया। ठीक भैया, पैसे काल तोहार काल दे दे, टेंशन। सवेरे काल ना? हाँ। चला ठीक है। एके उठा के हमसे उठवा था, लादा अपने पे। उठवावा तब ना। हाँ। उठावा, तू खड़ा रहा यार, तू उठावा। कपारे पे लादा। ये भैया, बड़ा वजन भाई। कपारे पे लादा। हाँ, चला। ए, तेरे जुइया यहीं रख देते हैं। चला ठीक भैया, जय राम। जय राम, जय राम। लंबा लंबा हाँक के गुजरे वाले चापे है यार। चापे है, चला काम रहा, लेकिन तेरे जुइया छोड़ दे। तराजू ले ले, तराजू ले ले। ले ली? हाँ, ले ले तराजू। हाँ। भैया, तराजू ले लेते हैं। हाँ, ले ले, ले ले। ए, इनके घर की जब चला ना, हाँ। इनके घर की जब ट्रक लदवावा जाए ना, हाँ। तो भटकैया के पेड़ लादा जाए हमने। हाँ, तारे गिरे, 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 चर्चा ते इनके तो गुड़े दसे पड़ता। हाँ, चला ठीक हो, आज काम भरे हो गया। हाँ, हाँ, ठीक, ठीक। चल।